चला पूड़ी छान लीना, सब्जी बनाए डारियन, आ सब जने घरी भरी खइहैं, हम जाई रक्षाबंधन अपने भैया का बांधी आई जाए। आई हाँ बहिनी, अब गरीब गुरबा हन, एतना त अमीर हन नहीं बहिनी, राखी वाखी लइ लियाबे सस्ती मद्दी, का करी, एतना रुपया नहीं हमरे। अब जौन होई जौन द्याखा जाई। हमरी दीदी होरी बहिनी, बम्बई वाली सब जनी अइहैं महंगी महंगी राखी लइके सोने की। अब हम तो भैया वह 10 रुपया वाली लइ पउबे, का बताई। तो बहिनी भैया होरी, आजकल के जमाने मइहाँ रक्षाबंधन मइहाँ जौन होई रहा बहिनी होरी, यही वीडियो मइहाँ दर्शावा गवा। पूरे वीडियो में बने रहे हमरे साथे साथे आप लोग। हाथ जोड़ के निवेदन है, ई वीडियो में बहुत कुछ है, बहुत कुछ सीख आप लोगन का मिली। अरे दुलहिन, खाना वाना बनि गा हुआ, दे दे। अरे। आइत है अम्मा, आइत है। जाई बहिनी अपने सासू अम्मा से पूछ लई जाए, फिर तैयार वैयार होई जाई। लई लियो गुरु नाम, सबेरे उठी, लई लियो गुरु नाम, सबेरे उठी। अम्मा, लिया खाना खा लिया। ला खाई लई, हाथ वाथ धोए से पहिनेन से अगोरित है, अब बनाए के लाई है। अम्मा, एक बात पूछे का रहा। अम्मा, हमारी दीदी होरी सब जनी आई नहीं नइहरिए, हमहू चली जाई रक्षाबंधनवा मइहाँ, राखी वाखी बांधी आई जाए, बनाए चुनाए के अम्मा सब रखी दीना खाना वाना, पूड़ी सब्जी, बरा सुहारी, अउ जौन जौन कहे रहे सब कुल आइटम रखी दीना। हरिया, तोई का नहीं जान परत, तोर नंद वंद आई रही हैं, तोई चली जइहे तो हियाँ कोई परसी खवाई, कोई इनके मेहमानी करी? तोई नंदोई आए रहे। कहूँ नहीं जाए का, तोई नंद वंद आए रही, उन्हन का सेवा पानी करन, हियाँ रहो, कहूँ जाए वाए का नहीं ना। आई तो रही तुम्हारी तीन तीन, दुइ दुइ ठई बहिनी, अपन राखी रखौनी बांध दिया है, एक साल ना जइहे तो कौनो हुआँ कुछ होई ना जाई। हाँ मोटकी, अम्मा ठीक कहत है, जरूरी नहीं कि हर साल राखी लइके जाए का। ए झिनकुआ का बप्पा, हम कहित रहेन ना, अब की साल बंधाई देतू, अउरे साल फिर न लइके जायो, अब की साल लिहे चलतू, राखी बंधवाई देतू। अच्छा चला जाए दी, अम्मा एतना जिद करत तब बंधवा लाई जाए राखी वाखी। हाँ हाँ जाओ, अपनी अपनी मन का करो, हमार कौनो जरूरत नहीं ना। मेहरिया के पीछे अम्मा का कहाँ सुनिहो अब। जाओ जाओ, तुमहू होई गए मेहरिया के गुलाम। अरे अम्मा, उती तहाँ दीदी होरी, अपन घंटा 2 घंटा में यहाँ राखी बंधवाए के कल मोटकी के लइके लौट आउबे हम। चलो बहिनी, चली राखी वाखी खरीदी, अपन लइके चली। आजकल बहिनी बेटवा पतोहू अपने मन का है, अब महतारी बाप का सुनत नहीं ना। अरे बच्चा, राखी वाखी बांधब कहि का इंतजार कर रहे हो? मोटकी जब आवक है उबे करी, हाँ, धीरे धीरे साइकिल वाइकिल से आवत होइहैं, उनके पास गाड़ी साधन थोड़े है। बांधा राखी तुम बांधा, रोटी वोटी पूड़ी उड़ी तुम्हार भौजी बनाइस है, सुहारी वुहारी खा चले। अरे नाही अम्मा, आ जाए दियो, छोटके यौ बहिनी कहिया आ जाए दियो, तो अपन दुई जनी साथे बंधबे बहिनी बहिनी राखी भैया का। हाँ, आ जाए दियो अम्मा, आ जाए दियो, छोटके यौ कहिया भी आ जाए दियो, तो साथे बांधे। अरे बंधतू दीदी तुमहू, धीरा धीरा जीजा लइके आवत होइहैं साइकिल से, उनके पास गाड़ी साधन तो है नहीं तुम्हारी तरह चारि चक्का कि चार पहिया हुआ लइके चले आवा बैठाए के। अब गरीब गुरबा मनई आराम से आवत होइहैं। अरे लिया आई गई मोटका, लिया आई गई वहाँ विमल का झुआरा लइके। ई तो गरीब का गरीबे रहिहैं। पाँय लागी सासू अम्मा। खुश रहा, बने रहा, नीके रहा। नमस्ते बहनोई जी। नमस्ते, नमस्ते सढ़ुआइन, नमस्ते। आ जाओ मोटका, ब्यार ना करो, तुमहिन का बनाई था नहीं, अत्ती समय हम राखी बांध देत भैया का, बरते भूखे हैं ना। नमस्ते दीदी, नमस्ते भैया। अच्छा, हाँ, नमस्ते मस्ते बाद में करे, और राखी वाखी बांध दीन जाए, तो फिर मिला भेंटा जाए। लाओ भैया, हाथ आगे लाओ, बांध दई। इसे समझो ना रेशम का तार भैया, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया, ओ मेरी राखी का मतलब है प्यार भैया, ओ मेरी राखी का मतलब है प्यार भैया। अरे लड्डू वड्डू खवाई दे, तनी देर से राखी पकड़े ली है, खड़ी है। लड्डू लाई मोटका ना, हर बार लड्डुए लौटी, कबो नीक नाक मिठाई ना लाई हमरे बेटवा की ताई। अरे तो अम्मा जौनी तना का लाई वही तना का नेग अचार दई दिहो। बड़कई दीदी बढ़िया बढ़िया मिठाई लाई, काजू कतली, तौनी का वही तना का नेग अचार दिहो। लिया भैया लड्डू लाए पाएन है, का करी ज्यादा पैसा कौड़ी रहे नहीं, लिया लड्डू खा लिया। अरे कौनो बात नहीं बहिनिया, लड्डू का हुआ प्यार से जको खिला दिए, बतासा तो हम खा लई। चलो बड़कई दीदी, तुमहू बांध दिया तो खाना वाना निखारी, फिर नेग अचार दुई जनन का दई दई। लिया भैया, सोने का राखी है, 15,000 के बनवाइए ना भैया। अरे हटाओ मोटका दीदी, हमका देखाई दिए जरा सोने का राखी। अरे दादा रे दादा, 15,000 के राखी, दादा रे दादा, हम तो पहली बार देखा हो। अरे चलो अच्छा, कौनो बात नहीं ना, अपन जौन है नेग अचार दिया दीदी हुनका अम्मा। अरे लाइव का सामान वामान लाइव कि नहीं लाइव, कुछ पैसा कौड़ी दिया रहा, लाओ दिया वा दीदी हुनका भाई। हाँ, हाँ, काहे नहीं, अबे देखो दई था ना नेग अचार। हाँ, हाँ, दिया वा, दिया वा, जल्दी से दिया भाई दीदी हुनका, फिर जौन है कि खाना वाना परसी अपन खाए पिए। अब तो हमका गरु गरु मिलबई करी, 15,000 का राखी लायन तो। अरे अम्मा, दिया लिया कौनो जरूरत नहीं ना, लाओ खाना वाना निखारा भौजी खाई, हमका पंचन का कुछ ना चाहिए, भैया हमार सही सलामत रहे बस। लिया पतरका, तुम्हरी खातिन देखो झुमकी जौन है, ई बनवाए हैं, ई कम से कम 9 तोला का है। 15,000 के तुम राखी लाई तो 20-25 हजार के झुमकी तुमका लियो दई था। लिया मोटका, तुम साड़ी लायन है, देखो मार्केट से लायन है, कम से कम 1000 रुपया के साड़ी है, 1000 रुपया के तुम्हारा खर्चा लाग होई मिठाई का डिब्बा, राखी खरीदे में है। अब का लउबे भाई, लड्डू लायू है, तब अपन 1000 रुपया तई अपन साड़ी लायन है तुम्हरी खातिन। काहे कि हम तो जनता रहन कि तुम हरदई लड्डुआ लउतू है, 1000 रुपया से ज्यादा तो तुम खर्चा कर नहीं पाउतू, तो वही हिसाब से तुमका जौन है लायन है नेग अचार। लियो, धर लियो, जा अपने बैग में धर लियो, फिर खाना पीना खाओ। ठीक है अम्मा। लियो झिनकू के बप्पा, देखा हमका बढ़िया बढ़िया हमार अम्मा साड़ी दिहिसी, बहुत नीक साड़ी दिहिसी। होई से समझो ना रेशम का तार भैया, होई से समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया। देख्या भैया बाबू बहिनी लोग, देख्या हमार सास कही भी दुख धई करिसि। अरे मने हम गरीब हन, त हमरी मोटकी कहिया बताओ 1000 रुपया के साड़ी दिहिसि। अरे न दिया त इससे भले, अब साड़ी कौनो वा नहीं, लेकिन वही के आगे बताओ 20,000 के सामान ओके बहिन का दिहिसि, आ ओका दिहिसि बताओ 1000 रुपया के साड़ी खाली, त ओका दुख लागत है, बहुत दुख धई करिन हमरी सास। चलो अम्मा, नेग अचार दे दिया भाई लाई के। अरे दई तो दीन दुई जनन का, एक जनी का झुमकी दई दीन गए, आ एक जनी का यहाँ साड़ी दई दीन गए। छोटकी अउ जनी का बड़कई दीदी लाई है सोने का राखी, तो उनका 20-25 हजार के झुमकी गढ़ाए रही सासू अम्मा, तब दिहिन तो है। अम्मा, ई तुमसे को कहिस कि एक जनी का झुमकी दिया, एक जनी का साड़ी दिया, हैं? तुमका हम 10,000 का जब रुपया दई दीना रहा कि दुई जने के 5-5 हजार के कौनो सामान पायल वायल बनवाए दिया, तो ई कौन दुख धई आए करी? एक जनी के 25,000 का सामान, एक जनी के 1000 रुपया के साड़ी खाली, हैं? ई कौन दुख धई आए? अम्मा होई के इबित करतू, तुम्हरे शर्म नहीं लागत है? अरे तुम तो अम्मा ही, तुमका इबित करे के चाहिए दुख धई कहूँ। आप लोग भी, जितने लोग हमरे भैया बहिनी दर्शक लोग वीडियो देखत हुए, सब लोग कृपया हाथ जोड़ के विनती है कि रक्षाबंधन में ऐसा ना करें कि जौन है कि बहिन बहिन में दुख धई करें और भाई बहिन का प्यार का यहाँ पैसन में ना तौला जाए। प्लीज रक्षाबंधन में आप सब लोगन से हाथ जोड़ के विनती है। और यह वीडियो मोटिवेशनल बनाई गई है कि रक्षाबंधन में यहाँ प्लीज आप लोग किसी के माँ बाप, किसी के भैया भाभी, किसी के दिल को ठेस ना पहुँचाएं। हैप्पी रक्षाबंधन। आप सब लोगन से हाथ जोड़ के गुजारिश है कि प्लीज रक्षाबंधन में ऐसा ना करें, जैसे हमरे भैया बोलिन है, किसी के भाई बहन के रक्षाबंधन के प्यार के धागा का जौन है कि अनमोल कोई नहीं होता है। और प्यार के रक्षाबंधन के धागा का प्लीज पैसों में ना तौले। तो आप लोगन से, सब लोग से हाथ जोड़ के गुजारिश है कि कमेंट करके बताएं, या मोटिवेशनल वीडियो रही, कैसी लगी आप सब लोगन का यहाँ जरूर कमेंट करें। दिव्या आरबीएल चैनल है हमार, और जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, प्लीज प्लीज हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि रक्षाबंधन की तई वीडियो बनाई गई है स्पेशल, तो जरूर सब्सक्राइब कर ली हो और सपोर्ट करे यही तरह हम लोगन के यहाँ। और प्लीज हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि ऐसा ना करे, चाहे माँ बाप हुए और चाहे भाई भौजाई हुए, अपनी बहन बेटी का ऐसे दुखी दिल ना करे और सबका एक समान समझे, चाहे कहू सोने के राखी लावे और चाहे कहू चांदी के राखी लावे, चाहे कहू 5000 के लावे, चाहे कहू 15,000 के लावे और चाहे कहू 10 रुपया वाली राखी लावे, सब बहिनी बिटियन का नेग अचार सेम बराबर दिहो। चाहे जितना कहू हाई फाई राखी मिठाई, चाहे कहू काजू कतली लावे, चाहे कहू लड्डू लावे, चाहे कहू रसगुल्ला लावे, सबका बराबर नेग अचार दिहो। कहू के साड़ी तो कहू के झुमकी तो कहू के पायल पायजेब नहीं। सब चार बहिन है तो चारों कहिया बराबर नेग अचार दिहो रक्षाबंधन मइहाँ, ताकि किसी भी बहिन बेटी का दिल ना दुखे, दिल ना टूटे। काहे कि कोई बहिन बेटी गरीब होती है, कोई अमीर होती है, और राखी का मोल जो है, वही का प्लीज, वही का पैसन से ना तौला जाए। आप सबसे गुजारिश है कि प्लीज रक्षाबंधन में आप सब लोग जरूर ऐसे करियो, सबका एक समान समझियो। वीडियो बनावे का मेन मकसद यही रहा है। तो कैसी लगी आप लोगन का सबका वीडियो? हाथ जोड़ के गुजारिश है कि कमेंट में अपनी अपनी राय जरूर लिखें। तब तक के लिए धन्यवाद और हैप्पी रक्षाबंधन। आप सब लोग अपनी अपनी भैयन के राखी जरूर बांधियो, जितनी हमरी बहिनी है। तो गुड बाय, टाटा, राम राम, प्रणाम, नमस्ते।